बनवारी बेटवा, बजारी कुआरी जात हा का? काहे बाबू, कौनो काम रहा का? हाँ बेटवा, उहे धनवा के बेरनिया लावे के रहा। देखत है सबके बेरन डार देहे हैं, खाली अपने बचा बा, बहुत लेट होत बा बेरन छोड़े का। अरे बाबू, हियाँ चाह पिए के पैसा नाई ना, आ तू कहत हा बेरन टेरन लावे का। एक तो वैसे सब कमाई धमाई बंद होई गए बा एह साइत। अरे ससुर, बेरनिया न डरबा, न धनवा बैठउबा तो काव खाबा? कटहर? जाए बैंके मा से पैसा जवन हुए खाता में निकाल ले, और बजारे जाके बेरन ले आ, डार दे टाइम से। आए पिछर उछर जाए तो वैसे परा रहे खेत कुल परती। अरे बाबू, खाता वाता में कहाँ हमरे पैसा बा का? अब यही चाउर पिसान, आटा, नून, मिर्चा, तेल, यही तो सब खर्चा होइगा। वैसे बतिया तो सही कहत हा बाबू, बेरनियो उड़ाऊ बहुत जरूरी बा। हाँ, नाहीं धान सान ना होए तो चाउर वाउर के मोलुआ खरीद पाए इतना महंगा। अरे यही के मारा तो कहत हई, कौनी खान पैसा के व्यवस्था कई के जाए बेरनिया ले आओ, टाइम से बेरन परी रहे तो बैठ जाए। अच्छा ठीक बा बाबू, हम पैसा का जुगाड़ करत हई। चली देखी यही चुलबुला के माई के खतवा में होए पैसा, वो रखे होए जमा कई के, वही के अंगूठवा लगवाए के पैसा निकाल लाई और जाई लाई आई बेरन वेरन। हाँ हाँ बेटवा, अरे मेहरारू खाता में हुए चाहे तोरे खाता में हुए, पैसवा तो घरहिन क आ। देख सरजू 52 वाला धान लइ लिहिस, हाइब्रिडवा 6444 वहू लइ लिहिस, मंसूरी धान हुए जौन पिछर के हुआ तो वहू लइ लिहिस, और 1 किलो जौन है बासमती चाउर लइ लिहिस। हाँ हाँ बाबू, बासमती धान तो अबकी बैठवइन का बा, ओकर भतवा बहुत बढ़िया महकात है। अरे जतना बड़ मनई अहैं लखपति करोड़पति सब यह महकउए वाला चाउर खात है। अरे तो बाबू, का अपने सब कौनो लखपति करोड़पति से कम थोरो है? भले अपने सबके लगे पैसा कौड़ी ज्यादा नाई ना, लेकिन रुतबा जवन है वो अंबानी से कम थोरो बा। कहो भैया, सही कहत है कि नाई? जेब भले रहे फटे, लेकिन पोजीशन न घटे। बेटवा सही है कहत है। अरे हट, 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 हट। अरे बनवरिया, तै हमका डांटत है रे? हैं? अपने बाप का डांटत है? ए बाबू, हम तोहे नाई डांटत हई, भैंसिया के डांटत हई। वा तोरे पिछवा भैंस आई के का जनी कौने का है। हट, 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 हट। अरे कौने भैंस आई तू रानी बा, आइ के हमरे घर घुसर जाती बा। हट, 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 तेरी भैंस के कौने खोरे, भाग जाए ना, मारब दुई लाठी सोझ हो जाबू। अरे कौने भैंस या कुछ सुनाती ना आई ना, बहिर वहिर बा का? देखत हा बाबू, ई तो अपने सबका देखत ही बा। मरकही तो नाई ना? अरे बाबू, ई भैंसिया मरकही लागत बा हो। चला भागा जाए, भागा जाए, नहीं मार दे अपने सबका। अरे तहिता और डरपकना है अपने माई खान। एक ठो भैंस देख के भागत है ससुर। ऐसा पचासन भैंस हम एक्के हाथे कंट्रोल कर सकी थी। अब्बे देख एक दाएं डांटब भागिहैं ये भैंस ये हुइयां से। डट, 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 डट। अरे, ई तो कुछ सुनती ना रे भैंसिया। ये हमारी जान थोड़ा बहिर बा का? ए बाबू, ई मरकही लागत बा भैंसिया, बचा रहा। डंडा लाठी नाई ले आई अपने सबका, नाई रपटाए ना, तो मारत मारत गिराई दे अपने सबका। अरे बनवारी बेटवा, लाठी वाठी मंगाओ रे पतोहिया से। ये लाठी के देवता हुए, बातें से ना मानी है। अरे चुलबुला क माई, ए चुलबुला क माई। ठट, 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 ठट। अरे चुलबुला क माई रे, अरे दौड़ी आ रे लाठी लेके एक ठी। अपने घर में भैंस घुसर जाती बा। अरे जल्दी लाओ रे लठिया। आई जान घरा लीपे उपे आवे, भाग भागी दे। ठट, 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 ठट। अरे मटकी, ए चुलबुला क माई, लाओ रे लठिया जल्दी। का बा चुलबुला क बप्पा, मार चिल्लात हा, आ लाठी वाठी का मांगत हा? अरे मटका, या तहार मौसी आए हैं, इन्हीं चाही लाठी। कहती है बिना लाठी खाए ना जाब हम। अरे, ई तो दखिनही के भैंसिया आय। आहि रे हमारी माई, ई तुराई गई बा का? आही मटका, तुरान नाई ना, तुमसे मिला आए बा। कहीं चली अपने मौसी से मिली आई। मौसी है तहार? भैंसिया के हमार मौसी बतावत है। अरे लठिया अठिया लाइस रे, मार के भगौतीस काहे ना भैंसिया का? हाँ बाबू, लठिया ले आबा, चुलबुला क माई ले आबा। अरे दुल्हनिया लाओ रे लठिया, दे हमें, मारी भगाई एका भैंसिया का। बहुत मरकही भैंस लागत बा ई, नहीं तो एकर मूड़ घूम जाए तो अपने सबका मारी डारे। अरे तोहरे बाप बेटा तो एकदम डरपकना यहाँ, एक ठी भैंस देख के डराई जाता है। हटा भागा बगलिया तोहरे सब, हम मार के भगावत है भैंसिया का। हाँ दुल्हनिया आवा, अरे भगा जल्दी, मार दो लाठी, भागा हियां से। हाँ रे चुलबुला क माई, ई भैंस वैंस का तहिन कंट्रोल कर सकत हिस। काहे से कहव बा ना कि लोहा का लोहा ही काटत है, मतलब भैंस का भैंसिए भगाए सकत है। का कहे? अरे कुछ ना, कुछ ना रे चुलबुला क माई, अबे, अबे, मार मार के भगा भैंसिया का। हटा, हटा, साइड हो, अच्छा। अब्बा इनका भैंसिया को जवन हड़काई हड़काऊ ना, इनका भागे रह ना मिले। इनके जैसन 36 भैंस हम अकेले चराए हैं। ये भतार काटो कौने अरे दुलहिनिया, ओका परबचन ना सुनाओ भैंसिया का, मार दो लाठी, भागा हियाँ से। हट भैंसिया, हट, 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 हट। भाग जाओ, नहीं तो बीसन लाठी यही मारब तोहका। मैं दखिनाही ना होई, हमार नाम मोटका बा, मोटका। मार मार तुमका छोटका बनाई दी भैंसिया। अरे दुलहिनिया, का बतलात है वसे भैंसिया से? अरे मार दुइ लाठी भागे, नाही तब मुड़ियाई जाए तो अपने सबका रपटाए। अरे बुढ़ऊ, तू चुप रहते पहिले, अपना तो डराता है बाप बेटा, हम डरवावत है। अरे चुलबुला क माई, डरा ना रे, हम तोरे साथे है। मार, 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 भगा भैंसिया का। हट, हट, हट भैंसिया, हट, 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 हट। ये लखा ज्यादा बबुआई ना हमरे आगे। हट, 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 हट। रही जा तू, यस ना मानबू, तुमका दुइ लाठी दिए इनका पारे। अरे, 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 बचाओ, बचाओ, बचाओ। अरे राम हो, ई तो गए मोटकी काम से। अरे बचाओ, चुलबुला के पप्पा। अरे बचाओ, भैंसिया मार रहा बा। ए बाबू, चला भागा, बचावा, बचावा, छोड़ा, अपन जान बचावा पहिले। भागा नहीं तो अपने सबका रपटाई मारे भैंसिया। अरे बनवरिया रुक रे, हम अउर ले चल सथवा। अरे भागा बाबू, भागा जल्दी। अरे चल भागे रहो रे बेटा, भागे रहो। अरे राम हो, अपने सबका रपटाए बा पिछवा से। अरे राम हो, पहचान ले बा, भाग रे बनवरिया, भाग। अरे फुरे हो बाबू, अपने सबका पिछवाए बा। अरे और काम मजाक का थई, देख पिछवा आवत बा भैंसिया। चल भाग, भाग दौड़तिया मारे मोर भैया हो। अरे का भवा बनवारी बेटवा, कस भागा है तोहरे सब? अरे छेदी काका, वह देखा, वह कौनो भैंस तुरानी बा, दखिनाही भैंसिया है, बहुत मरकही बा। देखा तो हमरे मेहररुआ का सिंगिया उठाए ले बा। अरे हो तो हो, ते दुलहिनिया का सिंगिया उठाए ले बा भैंसिया। अरे छेदी काका, बचाई लिया हमें, बचाई लिया, नहीं तो भैंसिया मार डराए हमें। अरे छेदी काका, बचाई लिया। अरे दुलहिनिया का बचाई लेई, पिछली दाईं है भैंसिया हमें मारे रही, दुइनो गोले में प्लास्टर बंधा रहा, हम ना बचाऊ, बचाऊ। ए बुढ़ऊ हटा, भागई दिया हमरे सबका, नहीं तो हमरे सबका मार डराए भैंसिया। ए भागी नहीं तो हमहू खाऊं को दे भैंसिया। अब की मारे तो भाई सीधा ऊपर ही जाब हम। अच्छा कौनो चांस नाई ना ये बुढ़ौती में। अरे भागा हो छेदी काका, भागा जल्दी। अरे चुलबुला के बप्पा, ए बुढ़ऊ, छेदी काका, अरे कहाँ भागे तोरे सब? अरे गोर लगा, बचावा, भैंसिया मार डरावत बा हमें। ए ललकी बहिनी, कहाँ है रे? गोर लगा। का बा दीदी, का बा? अरे दीदी, भैंसिया के ऊपर बैठ के का करती है तू? अरे बहिनी, बैठी ना है रे, ये भैंसिया उठाए ले बा हमें। अरे बचा रे, बचा, कौनो खाना में बचा रे, नहीं मार डराए, बहुत मरकही भैंसी बाई। आही रे मोरी माई। अरे बहिनी, कुछ कर, कुछ कर, हमें बचा रे भैंसिया से। अच्छा, रह जा दीदी, रह जा, हम दिमाग लगावत हई अब्बे। बचा लिए, तुम्हें कुछ होई न दिए। 2 मिनट रुकी जा, यहीं आवत हई हम। अरे कहाँ चली गई रे बहिनी तू? अरे बचा, बचा रे हमें। अरे मोरी मैया, आज तो हम मर जाब। कौनो नहीं बचाई ना हमें। हाँ दीदी, आ गए ना, आ गए हम। तुहका कुछ ना होई दियब। आ गए बहिनी, आ गए। अरे बचा, बचा ले बहिनी। अरे ई का लेके आए रे तू? बीन, बीन उन का करबी रे? अरे दीदी, यही से तुमका बचाउब। अरे कहा नाई बा, भैंस के आगे बीन बचाओ, भैंस खड़ी पगुराए। हाँ? अरे यार, दुनिया बचावे लागे तो भैंसिया खड़ी होके पगुराए लागे। तो तू भैंसिया के पास कूद जाए, बच जाबो।